गाँव घूमे, वो घुमावत है। गाँव के प्रधान है ना, नमस्ते करो, हेलो करो, हाय हाय करो। नमस्ते प्रधान जी। हाँ हाँ, नमस्कार नमस्कार। आप गांव के प्रधान हैं, हाँ? आपने बहुत मेहनत किया होगा, इस हिसाब से इस गांव के सबसे बड़े लंठ होंगे। अब कल्लू, कल्लू, ई का है होत बा, हाँ? हम प्रधान है, हाँ? अरे कुछ इज्जत पानी बा कि नहीं? अरे अरे, का रे कलुआ, दिन भर बैठे रहत है, नाही कि चला जाई, हाँ? पटेल की बस्ती में हुआ आलू बीनी आई। कल्लू के योग में राज लिखा बा, राज, राजभोग। हाँ, काम ना कहीं, मजूरी ना कहीं, राजभोग के लिखा बा। ओ हाय ब्रो। हाय ब्रो, का रे कलुआ, ई कौन भाषा बोलत रे? अरे हम ना, तोहरे पिछवा देखो, यहाँ एक ठे काला कौआ खड़ा बा। कौन अबे चश्मा वश्मा लगा के आवत बा? ओ हाय ब्रो, क्या यहाँ वाईफाई का पासवर्ड मिलेगा? यहाँ हाई फाई वाई फाई नहीं, यहाँ फाइटो नहीं होता है। हाँ, ये गांव बहुत सुंदर बा, यहाँ सब प्रेम से रहत है। झूठ। क्या यहाँ 5G नहीं चलता है क्या? यहाँ 5G नहीं चलत, फाइव गाय जरूर चरत। यहाँ पे 5G net नहीं चलेगा तो हम कैसे बात करेगा अपने शहर वाले फ्रेंड से? देखो, हियाँ अरेंड फरेंड और सब नहीं हो, बात हो, समझो? हाँ, साँझे का वहीं बैठे, वहीं पीपरे के पेड़े तरे या नीमी के पेड़े तरे, समझो? हाँ, ढोल मजीरा लइके वहीं सबके मिलाप होत, दिन भर अपने खेते बारी काम धंधा में रहते हैं। ओ, मैंने तो सुना है कि गांव में पीपल के पेड़ के नीचे भूत रहता है। अब पहिले क्लियर कइके बोला बात, आवाज साफ कइके, नहीं गरम पानी, समझे कि नहीं? नहीं मारब दुई थोपी ना, हाँ, तो आऊ बाऊ बकवाई लगबे। अरे अरे अरे, बड़के पापा, ऐसा थोड़ी ना है होता है, हाँ? अरे शहर के हैं ना, गांव में रहिहन, जान जाई काहे बरे। आवा चला, हम तोहका गांव घुमा ले जाई। ओके, तुम बहुत अच्छा है। तुम्हारा क्या नाम है? कल्लू। हाँ तो गिल्लू? गिल्लू नहीं, कल्लू, कल्लू। अच्छा अच्छा, कल्लू कल्लू। अरे यार, एक बार कल्लू। ओ सॉरी, अरे यार, एक बार कल्लू। ध्यान से सुना, इसका नाम है कल्लू। अरे अंकल जी, आप ये क्यों बोल रहे हो? मैं समझ गया, कल्लू, इसका नाम है कल्लू। अंधा भी देखेगा तो भी पहचान जाएगा शकल से, इसका नाम है कल्लू। आइए आइए, हम आपको पूरा गांव दिखाते हैं। हाँ। अंकल जी, वो काला काला क्या है? ये गांव का मर्सिडीज है। हाँ, ब्लैक मर्सिडीज। है? Black Mercedes? लेकिन ये तो जानवर जैसा दिख रहा है। ससुरऊ, जब तोहका देखात बा साफ साफ, ई पहिले ढक्कन हटाओ करियवा, हैं? एक तो करिया पहिरे है, करिया ढक्कन लगाया है, करिया भैंस बा, हाँ? और ऊपर से कहा था, क्या दिख रहा है, हाँ? मारा भाई दुई थोपी ना, अरे कहा थे झौड़िया एक नाच जउबा, ये समझ ले। ओ बफेलो, बफेलो, यस यस, अब समझ में आया। इसी बफेलो के दूध से पनीर जाता है शहर में, हाँ, आइसक्रीम बनता है। तो अंकल जी, ये बताइए, ये भैंस आइसक्रीम, डबल टोन, मक्खन, दूध, हाँ, छाछ, ये सब कैसे देती है? ऐसा है, एक भैंस के चार थन होता है। हाँ, एक थन से दूध देती है, दूसरे से माठा देती है। व्हाट माठा? छाछ। ओ, आई सी। आई सी नहीं बे, आइसक्रीम, तीसरे से आइसक्रीम। हाँ, एक खिन्नी से घी। ओ यस। इसी से जिम हो जाता है। लेकिन हमारे शहर में तो 2000 रुपया महीना देना पड़ता है जिम में जाने के लिए, 1 घंटे के लिए। हाँ हाँ, ठीक है, आगे चला और बताई फिर। ई देखो, ई हमरे गांव के अइया हैं, अइया। व्हाट अइया? दादी बे, बूढ़ा अम्मा दादी। का रे कलुआ, ई के है रे? करिया टोपी, करिया चश्मा, करिया कोट पहिन के आई बाटे है। अरे दादी, उ जौन राम बरन रहन ना, हाँ, ओनही शहर चला गए रहन, हाँ, ओनही के नाती आहे, हाँ, आए बा घूमे बरे। अच्छा अच्छा, त हुआँ लाइट वाइट ना कटत होई ना? नो नो नो, कभी लाइट नहीं कटता है। लाइट नहीं कटत त कैसे छते पे सब मिलत होइहैं एक मनई इकट्ठा होई के? हाँ दादी, तोहका पता बा? अरे हम सब जानी थी शहर के बारे में। अरे कुल मिला के एक नंबर का लंठ है और कुछ नहीं। व्हाट? व्हाट लंठ मीन्स? लंठ मीन्स तुम बहुत होशियार हो, बहुत अच्छे हो। Okay, I see, I am लंठ। यस। अच्छा ठीक बा, चला जा, तोका लोग के घुमाई लियाई हम। ए दादी जी, यहाँ तो नेटवर्क नहीं आता है। अरे तो पेड़े पे चढ़ जा। पेड़ पे चढ़ जाएंगे तो नेटवर्क आ जाएगा? अरे बिल्कुल, 5G। अरे यार, तू इनके कहम जिन आवा, समझे कि नहीं? हाँ, ये एक नंबर के लंठ हैं। ओ, तो ये भी लंठ है अंकल जी, वाह। तो इस हिसाब से दादी भी लंठ हुई। अरे बनवरिया दहिजरा के नाती, का सिखाई दिए रे? शहर से लड़का आइ बाटे है, हाँ? अरे यार बड़के पापा, काहे बिगाड़त हा, हाँ? ये देखो, ये हमारे गांव का है ग्राम पंचायत भवन। कौन सा भवन? पंचायत भवन, पंचायत भवन। ओ हो। अरे प्रधान जी, जय राम, जय राम। हाँ हाँ कल्लू, जय राम, जय राम। और बनवारी? अरे तू तो लम्बन रहे। हाँ, अब की बार प्रधान हम बनब। ए के हन, कौनो साहेब वाहेब हन का? अरे नहीं प्रधान जी, अरे अपने गउँवा के रहन ना राम बरन। हाँ, जौन अपने प्रयागराज में रिक्शा चलाए के अपने लड़िकवा के बहुत बड़ा नौकरी पद बनवान, स्टेशन मास्टर नहीं है? हाँ, तो नहीं राम बरन के नाती है। हाँ, आए गाँव घूमे, वो घुमावत है। गाँव के प्रधान है ना, नमस्ते करो, हेलो करो, हाय हाय करो। नमस्ते प्रधान जी। हाँ हाँ, नमस्कार नमस्कार। आप गांव के प्रधान हैं, हाँ? आपने बहुत मेहनत किया होगा, इस हिसाब से इस गांव के सबसे बड़े लंठ होंगे। अब कल्लू, कल्लू, ई का है होत बा, हाँ? हम प्रधान है, हाँ? अरे कुछ इज्जत पानी बा कि नहीं? अरे अरे प्रधान जी, गलत ना समझाई, का है ना बड़का पापा इनका लंठ कह देहेन, नहीं पूछन लंठ का होता है, तो इन कहे समझदार बुद्धिमान, तो वही आपके बुद्धिमान कहत है। हाँ, शब्द अलग है बस, और का। ऐसा है, लइका के लइ जाओ दूसरे जगह। हाँ, नहीं तू दोनों जने के लगे रहबा ना, बिगड़ जाई। दूसर केउ आए ना, चार थोपे मारा दे, समझे कि नहीं? हाँ, चलो चलो, अब जात जाओ यहाँ से। यहाँ चलिए, अब कार्य समिति शुरू होई। हाँ, पंचायत भवन में। अब की प्रधानी तो हमहिन लइके रहब। प्रधानी लड़ना खेल नहीं है बच्चों का, इसमें तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। ते अब की बार तोहरे तेल निकालब, इहो समझ लिहो। जा यार जा, जौन 2-4 रुपया रखे हा ना, हाँ, ओकर साग सब्जी ले आ, खाए पी के सोवा। हाँ हाँ, तू तो लगउबे करबा 5 साल जौन लूटे है। लुटाऊ बरे इतना मेहनत करे पड़त है, दिमाग लगावे पड़त है, समझो कि नहीं? हाँ, सरकारी पैसा सबके हजम करे के बस के बात नहीं बाटे। हमार नाम है कंपेलू प्रधान। और का, फ्री में प्रधान बना ही का? और का, जब ले लूटब ना तो मजा नहीं आई। और का, 5-6 साल रहबे और।